त हम गड़िए शाम तलक लइके आउब। पापा कहेन हम गाड़ी ना देब, तोहरे बूत हो त जाए खरीद ले। लेते हैं, कम से कम हमारे पैसे तो बची है। हे छोटकऊ, सुना। का भौजी? कहत ही इहे गड़िया दे देता, धनतेरस क सामान लावे के रहने, चली जाई बाजार ले आई। तुम चलाबू का गड़िया? अरे तोहरे भैया जइहैं। भाई के देखा भौजी, हम जाते हैं तो काम है, हम गाड़ी उड़ी भाई दे ना पाउब। अरे भैया दे दे, 1 घंटा के बात यह ले आए के हम तोका दे तो हम का करिए, पैदल जाई? अरे साइकिलिए से चला जाया तू। हम साइकिल चला जाई, तू दोनों परानी गाड़ी से जाबू, वो मंगनी के। हम देब ना भौजी गाड़ी, बता देते हैं। हम भौजी, हम गाड़ी दे ना पाउब, हमको काम में जाए का है। अरे भैया, सब समैया बराबर ना रहत है। देखी जाए, सब समैया हो जाए। ठीक है भैया, समय आटे, समय समय की बात यह, का इहे सब दिन रहे, कबो हमारो गाड़ी हुई जाए, तुहू अउबे तब बताउब हम कौनो चीज के अउबे। नाती बड़ा गाड़ी वाला भा बाटेन, का कबो केहू से जरूरत पड़े? का वहाँ बोलत है? अरे माई, उहे रजुआ। हाँ। आज धनतेरस या। हाँ। हम कहे जाई गड़िया मांग लेई। हाँ। चली जाई बाजार सामान उमान लेहे आई। ठीक। तो गाड़ी ना देहन, कहेन हम जात है ड्यूटी। तो एका काहे बा उ करी है? तुहू जा अपन लग जा। अरे माई, लई त लेबे करब, आज जब पैसा कौड़ी होबे करत, हाँ। तो हम गड़िया तो लाइन लेत का हुआ जाए तो। तो वो नहु कबो समय आए मांगे के, एका बारे काहे तू सोचत गया? जा तू ले जा। अरे माई, पैसवा ना आया है, ना गड़िया तो लाइन ले का, काहे के रहन है, मगर अब हम चाहे सबरबो काम काज होए, मगर अब हम चाहे ऋण काढ़ब, चाहे कर्जा काढ़ब, मगर गाड़ी तो लेबे करब हम। तो ले लिहू, तुहू मांगे अइहे तो जिन दिहू। हाँ, सही कहत के है। चला ठीक है, अब ये बारत यह है कि बुत गए है? बन गया बा। रुका देख ले, फिर गया है क्या? बन गया बा। बताओ ने, हमारे घर के देखाते ना, ना का जानी कहाँ गए सब। दुल्हनिया रही, वो ना देखा। ए बाबू। हाँ। कहत ही? हाँ। आज धनतेरस आटे। हाँ। चला जा बाजार। हाँ। सर सामान लाइ ले, झाड़ू ले आइ ले हा, बार बासन लइ ले हा, जौन तोहरे समझ में आवे, और हाँ। मर मीठा लइ ले हा। ठीक है, ला दे। कहत ही बाबू? हाँ। एक ही बात कहवाई मेरे। अरे कहबू? सोचत ही कही कि ना कही। अरे एक बात तो कहू, सामान ले आवे को का कहे ले दे, अब एक ही बात सुनावा। कहत ही बाबू? हाँ। एक ही ना हो गाड़ी ले लेते हैं। का होए गाड़ी? गाड़ी यह है ना, अब बाजार जाए के होत है, त पैदल जाबे उतनी दूर, अब पैदल जा, पैदल आवा, आ एक ही गाड़ी हो जाए त कम से कम आराम से चला जाबे, आराम से चला आउबे। आजा पुरखा बाप सब पैदल आयन गए, हमहू पैदल आए गए। का होए गाड़ी निपोरा, लेवा सामान झोरा, हम सब सामानवा लेवत ही, सब दिन पैदल आए गए, जुओ पैदल जाब। गाड़ी लेहे पे खर्च बा ओमा। इतना हमरे पैसा ना है ना गाड़ी ले ली। कौनो तरह सामान ला दी तो है धनतेरस के, वो बहुत है, झोरा लेके आवा। कहत ही बाबू, हम एह भी ना कहत ही कि रजुआ से गए गाड़ी मांगे, हाँ। जात रहे बाजार सामान लावे, हाँ। और रजुआ गाड़ी दिहिस नाय, कहे बड़ी बड़कई हो तो गाड़ी खरीद ले। हाँ। हाँ, यही भी ना कहत ही। तो परेशान जिन हुआ, जब वो कहे हैं तो गड़िया आइए, वहीं सामानवा ला देत है, धनतेरस मनावा, गड़िया आइए, आगे पीछे का कौन बात है, गड़िया तो ले लेब, चाहे जब ले ली। ऐसे कैसे ले लेबे? भूजी भांग हइये ना, यहाँ गड़िया ले देता है। अरे, तोहरे कहे ना है ना, तू झोरा लेके आवा, हम सामान लाई, धनतेरस मनावा, ओकरी बाद गड़िया का बिहान ले ली। बिहान ना, हमका धनतेरस का गाड़ी चाहिए, और हम कुछ ना जानी। चला ठीक है, आइए गाड़ी। का बताई, दिमाग में एक बात टेंशन दर डाल दिहिस पतोहिया। अब हमका कहे हो तो फदत, हमरे बेटवा कहे हो तो फदत। अब ई हमरे पतोहू से कह दिहिस कि तोहरे बहुत औकात हो तो खरीद ले। अरे सारे औकात देखत है, एक आध बीघा बेचिन डाऊ, गड़िया तो हम आज के आज ले लिए। जात ही बाजार, अब वहीं तय कतो कुछ मिली है, उनसे बात करब, तय करब, शाम ताई गाड़ी ले जी। ले बाबू झोलवा। लो, जानती है? हाँ बाबू। अगर केहू मिल जाए बाजार में, हाँ। तो सामान भेजाए दे। ठीक है। अब हमरे कुछ टेंशन गुजरत बा, हो सकत हम गड़िया शाम तलक लेके आऊ। ठीक है बाबू। हाँ। ठीक है। कैसे उ कही सा? हाँ बाबू। औकात वाली कैसे बात कही? उनका अब तोहसे कहिस, हमसे कहे हो तब कौनो बात ही नाहीं रही, बुढ़ापा रहे, घरे गाँव को रहे। अब बिटिया पतोह दुलहनी से कहत बा सर, आज गाड़ी लेव। नाही बाबू, सही कहत है, इनका मुँह तोड़ जवाब तो देइन के परे, ताकि ना मुँह नीचे में होइ जाए। ए, ए, मिथुनवा, का बा, सुन तो। का बा बाबू? एका लाई के सामान अपने मेहरारू दे के आओ, और तुरंत आओ, हम चलत ही गाड़ी निकलवावे। का भा, इतना कहाँ गाड़ी में ताव आ गया? अरे रजुआ गए रही तोहरे मेहरारू माँगे, और नकार दी, तो ताव दे दी कि अगर बहुत तोहरे हिम्मत हो तो निकलवा ले। हाँ बाबू, चला, चला, हम आवत ही सामान लेके। जल्दी जाके जल्दी आओ। ठीक है। कहाँ गऊ? आए निकरबू? का बा? ला धनतेरस सामान बाबू देहेन, सब खरीदे रहेन। अच्छा, अच्छा। हाँ, बजरिया मिलेन, कहिन ला सामान दई के उनका पतोहिए जल्दी से आवा, गाड़ी उड़ी लेवइया, किस का बात होई गई? पूछत रहे, कुछ बतउबे ना भएन हमसे। बताई ना। हाँ। गए रहे नहीं राजू खिया। हाँ। गाड़ी के, हम कहे गड़िया दे देते हैं, तो जाई धनतेरसिया के सामान वाले ले आई। हाँ। मगर वो गाड़ी के मना कइ देहेन। अच्छा। साफा कहेन हम गाड़ी न देब, तोहरे बूत हो तो जाए खरीद ल्या। तो तोका हमसे कहा के रहन है? अब तू रहे नाही। हाँ। तू तो गए रहे कतौ घूमे टहरे। चला ठीक है बाबू, गाड़ी के लाई लेते हैं, कम से कम हमारे पैसे तो बची है। हाँ सही कहत हा, आपे पैसवा बचा रहे तो कम से कम अपने लड़किया बच्चा काम दे ना, आ नाही तो जौन तो वही छोटकाई देवरवा के नाव कई देते हैं सारा रुपया, हाँ। ओकरे शादी बियाह में लगौते हैं, और वही के मेहरारू लड़किया के दे देते हैं। कम से कम नाय बाटे, जब भी परदेसवा में है, तब तक का हमार तोहार ऐस है, और का? नाही आई जाए ना, तो आधा हिस्से का हकदार हो जाए। कम से कम यही बहाना हमार तोहार रुपया बची। जाए देखी कौन गाड़ी लेता, महंगी वाली तनी ली क्या? हाँ, हाँ, हाँ। ना, अच्छी गाड़ी ली ना? नाही, महंगी वाली लेहा, सस्ती वाली लेहा जिन। ठीक है, तो पहले सब गाड़ी वाड़ी तो सब साथे पूजा हो या धनतेरस का। हाँ। हे माई, हाँ। केस झाड़ू वाड़ू लगावे बैठी है, रहा के काम बुढ़ाई गए ही का? अरे रोज तो रोकत हो, चला कहत हो, चला झाड़ू लगावा, चला बासन चौका करा। आज कहत कि है गिर बहारा। अब आज के बाद तोहार काम बंद, अब तोहार आराम करे के दिन आइ गे बाटे। अच्छा। हाँ, कहत तही माई, हाँ। एक ही बात कही। हाँ। कहा? आज ना बुढ़ऊ गहा गाड़ी निकरवावे। अच्छा। हाँ। तबे खुशी है, हाँ? और का? हाँ, तबे हमका ना कहती है आज की दिन बहारा। अब आज मैं आती है। का करी माई, जान ले, हमरे इतनी खुशी है, इतना खुशी ना कि रजुआ के ना मुँह तोड़ जवाब देब हम। हाँ, ठीक है, दिहू जवाब। हाँ, कि धनतेरस का हमरे गाड़ी निकर के आया है, दहिजरू के नाती रहा, तू हमका गाड़ी ना दे, अब गाड़ी बिना तू झंखा। अच्छा, ठीक है भाई, देवरान जेठान देवर भौजाई है, अब तू समझाओ, समझे। हाँ, चली माई, देखी जल्दी जल्दी खाना वाना बना ली, काहे साथ धनतेरस आ पूजा उजा होए ना। हाँ, हाँ। हाँ, जा बना लिया, जा बना, जा बना।